तोको पसंद है? फैशन। तू हमका ना पसंद है। काहे के? काहे कि ना, हम अपने घरा जौन है गाँव में ना, एक ही लड़किया से प्यार करी थे, ओकर नाम गजोधर है। तू तो एकदम करिया निक नाई है। ये देखा, हमार बेइज्जत करता हो। हम ना जाके बताओ अपने भैया से। जा। ए भैया। हाँ। ए छिनार, इतनी गर्मी छिनार परत बाटे, छिनार कैसी भाई, गर्मी ठीक रही छिनार। ई बरसात मौसम में गड़बड़ होत है। सुनता है रे? हाँ। अच्छी आओ रस्ता। आवत है। तो जल्दी आए, तोर आवत आवत पता नहीं कितने कहाँ से आवत, आवत आज 2-4 घंटा बीत गया, जल्दी आओ। नहीं, आवत है। हाँ, आओ जल्दी। अब ये का है? ई कहत ही, सड़ुआइनिया का हमरे जब देखा तबे हमरे घरे पहुँची जात, अपने घरे आवत रहत, घरे हुआँ रहत नाहीं। हाँ, तो का ओकर बियाह शादी कराई देई, नाहीं जान ले, हियाँ आरी बगल को लड़के जानत हो, ओकर हमेशा ताड़त रहत हन, जानत हो, नाहीं का दिन मार नाक कटाई देई। ऐसे कैसे कटाई देई? अरे, वो हम जानत ही, ओकर जान सड़ुआइन जानत हो, जब आदमी जवान हो जात है ना, तो कुछ भला बुरा ना समझते, समझत हो कि ना तू? हाँ, समझत है। ते नाते सड़ुआइनी के हम देखुआर बुलाए बाटी, और सड़ुआइनी बुला लिया आवा, ओकर पूछी बियाहवा करे कि ना, हमारे हम पसंद के बाटी, तब बुलावा, देखो बुलावा जा लेके आवा। चला ठीक है। ए बिट्टी। ठीक है बा। आप आ जीजा बुलात हैं। का दीदी? आप आ जीजा बुलावत हैं। और बैठे। तू बजा का बामन से मोले खड़ी बाड़ी, तू ना बैठ सकत हो। ई कहत ही। हाँ। तो सड़ुआइन, तो का जीजा? हम एक लड़किया देखे बाटी, तो सोचा था तोहार रोज बियाह कराए दे, बहुत लड़कियों बहुत नीक, बहुत सुंदर बाटे। ना है तू जान तो हमारे आरी बगल हियाँ रहबू रोज के, तो एक लड़किया ऐसे बहाना मार के, कुछ न कुछ बहाना मार के मेरे घरे आवत है। हे देखा जीजा, हाँ। हम बियाह हुआ ना करबै। अच्छे बता, तोहरे घरे आए तो नीक नाहीं लागत का? हमरे तो बहुत नीक लागत, सड़ुआइन के का नाम है आती, लेकिन जो आरी बगल कुल लड़कियों झांकत हन, कोने अतरे धई के, एक आध दिन हम ना रहा तो कुछ बवाल हो जाए तो ओकर जिम्मेदारी के ले? अरे वो झकते ना, हम इतनी नीक है ना, हमका देखा ही आओ, हम सब देखत है ना, हमका बहुत अच्छा लगा। हमार बुढ़ऊ हमका ऊपर क्लेम लगा दे, जान ला, जान ला, अपने बियाह शादी कराए देते, तू जा अपने घरे चुम्मा रहा, जानता हूँ, नाहीं ते दुनिया में बहुत बड़ी बदनामी होए अगर बियाह न होए। और देखा जीजा, हाँ। हमका तोहरे ही बहुत नीक लागत है, हम बियाह हुआ ना करबै। तो हमसे का बियाह करवइया हो का, तुम्हरे साथे रहवइया हो का? अगर कह देबा तो बियाह कह लेबै, दीदी पूछे। ए, सड़ुआइन कहत हैं कि हम बियाह न करब, यहीं रहब, हमरे साथे रही, का कहत हो तू? का त 10 ठे नीक रखबै करबा? और बियाह शादी ना करिही। हमके लागत उनका वहीं बाटे। तोहे समझ में नहीं आवता। हाँ। हमसे बियाह करे आ, एक सपरते नहीं ना, उ से करबा। उ लड़के है नादान है, तोहू लड़के लागा है। बात तो सही कहत हो, तो ऐसन करा ना, चल उल ना पाए हमार तोहार, ठीक है? तो ऐसन करा, बियाह कैला, तुम्हार के जगह बाप महतारी बोझो हल्का कर दे, हमारो खुशी है, माल मार साढ़ू एक मिल जाई, हारे गाढ़े कौनो होए, कामे रही नहीं ही। हाँ, हम तोहरे कामे आउब, तो हमरे कामे आई, सब एक दूसरे कामे अउबे करी ही। ठीक है जीजा, तो जैसे तोहार मन का है, वैसे करला, हम जा। ठीक, हाँ, तो जा, जा भाई, आज मैं बतावत है, एक डेढ़ कब आवत है। तो जा, जा अंदर जा, तैयारी के ले, हाँ, तब है हम बुलावत ही फोन करके, आज वहीं बाटे, फोन कर रहे हैं, आवत है ना, तू जा, जा तैयारी कुल करे रहा। ठीक। हाँ, बताओ, तुम बहुत तैयार है। देखी का हुआ, मार मनई जुटे हैं नहीं है। का बात है, गाँव कौनो कांड होत है तबे मनई जुटत हैं। का कहत भी नबीनवा बैठे बा का आई? किथा भी न बैठे बा। और केहू का सड़ुआइनियो ना देखात ही। जाई अगवस का लागत। कहाँ के मेहररुआ एकर? अगवस देखी ते। जात ही देखी ते मेहररुआ होए तो ही पटाए ले, मैं सड़ुआइनी पटिन जाए। अभी नोई ते आ बैठे अभी। अरे भैया राम राम। हाँ भैया राम राम। हो भैया का हाल बा? ठीक बा, कैसे बाटे? बस इसे बा, जान तो दोपहरिया में हम कहे आराम करे बैठे। हम कहे जाए मिले आई। हाँ। त कहाँ देखुआरी उखुआरी होइए रहा है, हाँ, सढ़ुआइन के तोहरे। हाँ, सढ़ुआइन जब हमरे आए बाटे ने, अरे वो लड़के एको साल रह नाहीं पावत हैं। नहीं। कौनो रात के जागत हैं, कौनो दोपहरी में भागत हैं, कौनो उठ छते पर ताकत हैं, जान लो इतना लाइन मारते हैं, हम का बताई। बड़ी नीक बा सढ़ुआइन। हाँ? एक दिन हम देखे, हमहीं लहरी आई है। जा यार, देखा बेइज्जती जिन करा यार, भाई यार, तू तो हमार सढ़ुआइन, तार सढ़ुआइन जरूर है, लेकिन ओका जान ला समझाए रहा कर। समझावे के भाई यार, तू लागत ना सढ़ुआइन को दिखवा रहा था, वही रहे ना, बुला हाँ, हाँ, हाँ। अच्छा, बतिया ले, बतिया ले, देखा। हेलो। हाँ, का भैया? अरे भैया, हमारे हाँ, लड़कियों के? हाँ। तो कहाँ बाटा, आज ही देखबे? लिया का हो भैया, हम यार पर दे मार बियाह हो गया, तो हम चली जात ना जान ला, अरे बोला लड़के को पढ़ना पड़ी जान ला। हे भगवान, एकर बियाह न होत तो हाँ, बढ़िया। जल्दी आवा। एकर बियाह न होत तो बढ़िया रह, पटा दे। का भैया, का कहा, धाका बाबा? नहीं, हम कहे जैसे देखोरी जवन आवत है, हाँ। कहाँ से बुलाए है? नदी यहीं पार से। नदी वहीं पार कि यहीं पार? यहीं पार। अच्छा, नदी यहीं पार से बुलाया है? नदी यहीं पार हो ऐसे। देखे लड़के ठीक ठाक, देखा ना, गजेड़ी शराबी निकल गया, सढ़ुआइन एक जिंदगी खराब हुई है। अरे, वो नारे खोए में लड़किया है, गजेड़ी सड़ेगी ना रहते ना। हाँ। पढ़े लिखे वाला लड़के हुआ? पढ़े लिखे ना, नाव चलावत है। ना सार चलावत का, ऊ कमात होए। अरे ना जानता तू। सार मछरी हउआ होए, सार मछरी मारत होए नदी ओलरे ओलरे। नदी यहीं पार से पार रोज आवत जात रहा, दिन भर में ना 100 चक्कर मारत हो। सारी मारत होए सार ही। नहीं यार, 100 चक्कर मारत है। अच्छा, अच्छा। हाँ, एक चक्कर 10 रुपये बस, 100 दहाई 1000। पर डे 1000 कमात जान लड़की हुआ। अच्छा। हाँ। सढ़ुआइनिया तोहार बा एक नंबर। और लड़किया हेरे यहाँ नदी यहीं पार। हाँ। न? हाँ। अब कहते हैं नाव हाँकत है। नाव हाँकत है। नाव हाँकत साथ सारी मारत होए। सारी मारत जरूर मारत है। मारत है ना? मारत, सारी मारत है। पढ़े लिखे बच्चे? पढ़े ना, लेकिन सारी मार के बनाई रोज खात है, खियउबो करे, खाए में कमी ना करे, मछली माछ अभी बहुत खात है। कांटा धंस जाए, गटई सुटई, तुहूँ बताए देबे उहई। कांटा ना, कांटा था चबाए ले जात है। ये तो ही हल्के में जे ले सढ़ुआइन हमरे। अच्छा। भले देखे छोट बाटे, लेकिन बहुत खतरनाक। बहुत गरम बा। हाँ, का कहा? गरम बा बहुत। मतलब दिमाग से गरम बा। और ये भाई मतलब कटवा लील ले जाए। हाँ, तब तो और बतावा। और ठीक रहा, हम कहे जाए देखी बड़ा मनई जुटो है इनके ही। हाँ, ये देखो आ रहा है ना सढ़ुआइन। अबे कितना बजे आई अबे? बस एक आधे घंटा में आवत होंगे। कोनो कहीं पूछ ले कहाँ पहुँचे हैं? ना है यार, खुदे यहीं आज उनका खुदे जो उनके फोन करे ना, खुदे बौखला आना है जल्दी से। भौजी ने आए दिखान कहाँ गई? भौजी बा घर में कुछ काम धाम कर, तैयारी कर चलते ही है। अच्छा। तो भौजी से कह दिया पकौड़ी उकौड़ी बढ़िया बनी एकदम। हाँ, हाँ। और चाय वही मलाई मार के डाल दे हूँ। तो खवैया का? अरे यार, जब देखुआ रहा तो हम बैठे रहा तो हम तो एक आध पकौड़ी खाई ले। मान ला भाई, असल में भाई तू ऐसे करा, तू चला जा घरे, भाई संझा लाए जो बचा रहे पकौड़ी तोका खियाई दे, पूरा खियाई दे। अरे तो यार बचा खुचा के खियउबा हमका। हाँ यार, तू गाँव तोहरे गाँव का छोटवार भाई ही। भाई यार, तो मतलब तोका मजे के देब ना, जितना बचा रहे कुल दे देब अरे तोका। तो मजे का कर, हम अपनो खाइन भर के लेब, दूध खाबे क्या? हाँ? दूध खाबे क्या? दूध खाबे? चला ठीक है भैया, तब तो इसको करा। अरे भौजी से मेरे कही दे है। हाँ। बढ़िया से एकदम पकौड़ी। अब का कही जात हो चाय, मलाई मार के एकदम। अच्छा। हाँ। जाबे हुआँ पट्टी? पट्टी? पूरी कराए तब जाबे। अरे जैसे मिठाई उठाई लाई है, का खियाओ मिठाई का खियाओ? वैसे तो भर में मिठाई खिया देब उनका। अरे सढ़ुआइनी देखुआरी आवत है तो मिठाई उठाई न खियउबा? नहीं, मिठाई न खियाओ। एक बारे में यार सोची थे मैं, बड़ा वो लागत है। हाँ, ये रहा, इससे ठोक दिया ना तो हाथ में सही जाए। अरे यार, तोहार भाई बगले कही यार। बगले का तो पड़ोसी है। बाबा बोलत है हमरे। अरे हम कहे जैसे निकवाल लड़का ना मिले। आपन बियाह ही ना तो ना करता का, बियाह हो जाए तो मतलब वो तो बात, सढ़ुआ के ताड़ब। वो बात ना है ना, सढ़ुआइनी असल में बड़ी सुंदर बा। सुंदर बात हमार सढ़ुआ है, तू बियाह कर लेते तोहार सढ़ुआ हो जाए, ठीक है? देखे बारे हम लहरिया जाई थे। वो देखो उनकर घर वही है। वही है क्या? हाँ, वही है, चल तोर देखुआरी आज, तो बिया एक मस्त माल बाटे एकदम चौचक। लड़की ठीक बाटे। कहो गजोधर? नंबर एक। लड़की एक नंबर का है, हुकम से देखे ही। लागे तो आज सेट हो गया है। आज सेट कराई दे तोहार हम। हाँ। भाई सारे इसे मार दे। का भैया? आओ आराम से। भैया, राम राम। जय राम भैया, जय राम। राम राम, राम राम। जय राम भैया। आओ भैया। भैया जय राम, ई सरवा के है? लड़की वही है। लड़की वो साहब पगलेट है क्या? अरे साधु भाई यार, तू यार। यार इनका समझावा यार। भैया यार, अरे तू ऐसे कहाँ बोल देता है यार तुरंत यार? अरे लड़कवा पगलेट लागत बा। पगलेट ना हो। पगलेट कहबा चाप देब, लड़किया बा तुरंत। देख ले, अगर यह बदनामी करे, यह देख ले, मारत है, हम ऊ मार मारब ना कि बियाह शादी होए न देब, ससुराल लेके हम फरार हो जाब। घरे के रिश्तेदार जानता है ना, भगवान होते हैं। कुछ भी बोले, बोलत ना ही। कुछ भी बोले, चला दे उनका। बोलत ना ही अबे। हाँ, ठीक बात। तो ये के हैं भैया? ये हमरे गाँव के, मेरे भाई लागत हैं। तोरे गाँव का है तो काहे तोरे ससुरी बार बार पूछत है? हाँ? हाँ। अरे मतलब भाई सढ़ुआइन। हो, ये जैसे तोहार सढ़ुआइन, वैसे उनका सढ़ुआइन, हाँ। तोहार मेहरारू, उनकर मेहरारू, उनकर मेहरारू, तोहार मेहरारू। ना? ई सढ़ुआइन है, पागल है, का कुल मिली? देखा जिन का भाई, ये गलत बात बोल रहा तू। अरे भाई, जब उनका सढ़ुआइन, तोहार सढ़ुआइन, तो उनका मेहरारू, उनका मेहरारू। कुल सरे पागल हैं का? पगले बुलाए ली है यार। नाही, पागल ना हो। सढ़ुआइन के घबरान कॉमेडियन होई, ना सढ़ुआइन कुछ ना हो, टेंशन नहीं ला तू। अच्छा भैया, पानी उनी पियोगे ना वैसे? अरे भाई, पानी भैया, भाई, पानी तो हमें यहाँ नलका छोड़ दे बाटे। यही नाते हमसे कुर्सी उर्सी अपन लेके चली थे। अच्छा, हाँ, जान भाई, कतो पानी मिले कि ना मिले। ये सारे पागल हैं, कुर्सी उर्सी कुल का खाना लेके चलत हैं ससुरे। भाई, ये खाना लिया होगा ना? नहीं, खाना ना लिए, सढ़ुआइन बनाओ तो अपने देखा। अपने चड्डी में डाल बैठी। देख, अरे सारे, कहाँ पगले बुलाए लिहा यार तू यार, नवीन यार, बड़ी प्योर लागत बा। अरे, भैया, शांत बना रखा भाई, सुन नहीं, का समझ नहीं यहाँ। तू कहाँ है ना? ये सारे पगलेट बुलाए लीने हैं, बताओ, सार उकरू उकरू बैठे अब कुर्सी पे। अरे, वो लड़का है, वो स्टाइल होता। ई सा के, ओकर बाप ओप है क्या? ओकर बाप क्या भैया तू? कहो भैया, हाँ। ये बताओ, ये काहे मेघ कूद रहे हैं बहुत? हाँ? ये काहे मेघ कूद रहे हैं? ये? हाँ। ये यार, थोड़ा जानते ही है, अब का बताई, जानता है, माया लागत होए, नाते थोड़ा पक्ष लेते हैं। हाँ, जज्बाती हो जाते हैं। हाँ, जज्बाती हो जाते हैं। बोला, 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 हाँ? सढ़ुआइन बोला अपने। सढ़ुआइन पे बुला ली? पहले सढ़ुआइन ना यहीं। कहा तही नवीन जान ले, पगलेट सारे बुलाए है तू। हमका समझाई दे। का तू समझ हमका समझाई दे। तू का समझा? हमका समझाई दे। ए, हमसे समझा? हाँ, का पूछबे? दोनों पगलई हैं। का पूछबे? जौन पूछे तो पूछे। समझ, समझ। सब पूछे बताए। हाँ। पागल है तो का कुल बताए। नाम पूछे, ओकर गाँव पूछे, कुल बताए तो है। हाँ, पूछा। समझा। कौन ओर घर बा? पछवा में। पछवा घर होता? देखिया, सही बताए से ना? हाँ। पिछवा तोरे घर पिछवा से आई ना? पिछवा से आई है, मतलब रोड पकड़ के आया है ना, नदी वहीं पर। हाँ। पिछवा ना, नाम पूछ सकत हो। कैसे आए हैं? गोड़े गोड़े आए हैं। दुइ गोड़ रहा, तीन? डेढ़ गोड़वा। लंगड़ है सरवा। हाँ? लंगड़ है। लंगड़ ना हो यार, डेढ़ गोड़वा मतलब जो एक कुर्सिया ले सथवा। हाँ, दुइ गोड़, एक गोड़ मान गया, एक कुर्सियो है, याद है। डेढ़ गोड़ हो गया, समझता है ना? ई के है? ई भाई, ई भाई होगा ना? अरे यार, हम ही तो यार अगुआ है। अगुआ, अगुआ है, सरवा अगुआ है, का बताई? देखा सारी, देखा सारी, देखा सारी। कहा कहीं सरवा बहुत रद्दी अगुआ होत है। नमवा पूछ ले, नमवा। का नाम है भाई ये तो? कम। कम है तो। पेलू। कम पेलू। आप कहें तो आपकी ले लूं। तो कम पेलू तो सरवा हमका बात। का कहे तो ले लूं, नाम ले लूं। अरे लेकिन ये हमरे सहुआइन कैसे रखे यार, हम समझ नहीं पाओ। अरे राजू, झोला में रखे, झोला में। झोला में रखे जाना। झोला में। उस उगी उगी है। ये में रख। देखे, व्यवस्था। टोपिए में रखे। बस। एकरा साइड रहा हुआ जगह का बाग में आए। भाई, मतलब, भाई, इसे मेहरारू के एकदम बीचों बीच देखा भाई, अब एकर बेइज्जती करते हैं। ये घरा रुका यार, हम अगुआ ही तू। अच्छा, हाँ, अगुआ तो है ही है। अगुआ हम है, एकरे आज तक कोनो चीज कमी नहीं है। अच्छा। सिर्फ तीन चीज कमी है। का? रोटी, कपड़ा, मकान, तीन चीज कमी है बस। अरे, जब तीनों कमी बे, तो का खियाए मेरे सहुआइन के? को भाई, तीनों कमी है, तो नहीं। खियाऊबा का? रोज कमात, रोज खियाए। रोज कमात, रोज खियावा। का खियाए, अंडा? हाँ? अंडा खियाए? अब वो भाई, जौन मेहनत का पाए, वो खियाए। कटहर के पेड़ और बा? अच्छा, बकवास जिन करा, तू सढ़ुआइन बुलावा इनके बस, तू ज्यादा बोलते हैं। देखी भौजी हमार अंदर बा। जा, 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 बुला ले, जा, ज्यादा बोली, मैं चाप चुप उल्टा ना चापे जिन अबे। जा, बुला ले, बुला ले, तो भौजी बुला ले, सढ़ुआइन बुला ले, जा। लेकिन हम कहते हैं सारे पागल हैं। पागल ना हो यार, तू जाता छिया नहीं है, छुट्टी मनाते हैं। भौजी। हाँ भैया। आओ तो, बहरवा आओ तो देख। का बा? अरे, आई हैं देखुआर सढ़ुआइन के। इतनी निक सढ़ुआइन सार पगलेट है। हैं? आओ, आओ, आओ। निक ना निका? निक तो ना लागत सार, लेकिन आओ देख ले अपने आँखी के। लिया ए, आओ सढ़ुआइन के लिया आओ। अब लिया। के आ जाए? ए, देखुआर आई हैं तोहका। जीजी कह रहे हम बियाह ना करबे, नहीं तब आई बुला लेते हैं। नहीं आई दू, अपने से भाग चले हुए। नहीं आए तू, हम तू भाग चले होए। आवा। बस मोबाइल देखत रहा, देखाओ ना आज हमें। और भाई? ठीक बा। सब ठीक है? हाँ। भौजी आई। लिया, नमस्ते। भौजी आई। भौजी के ना चाहिए मैं से। अरे सढ़ुआइन के लिए आई है। हाँ, सढ़ुआइन इधर। सढ़ुआइन? यहाँ आवा। हे, हमरी ओर आवा, हमरी इनका हटावा, इनका हटावा। नहीं, तू ना, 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 तू आ। हमरी ओर आवा, हम बाटी। इनका, नहीं, पहले इनका हटावा। हाँ, भैया। इनका हटावा। गाँव में नहीं है। तो तू बगल में। अब भाई, ऐसे मार दे। हाँ, ऐसे बगल, ऐसे बगल घूम जा, ऐसे बैठा रहा। आइए, खड़ुआ ना बैठे, हम बैठा। चल, नहीं बैठे। बैठे, बैठे। देखा, लड़कियो यही है। देख ले। निक बा? पसंद हो। आपस में, हाँ, बात कर दे। पसंद हो गई। पसंद हो गया। भाई साहब। हम बेटा है। हाँ। देखत ना है कैसे उकुर मुकुर बैठे सार। जोड़ी जमे। हाँ? जोड़ी जमे। एक नंबर जोड़ी लग रहा है। चल सार निकना है। करिया झामा भबा। बस। हाँ? बस। सार हाँ, मछली मारा। दिल बात है ना। दिल। देखा था कैसे मटकावत बाटे। पागल हो गया एकदम, ये पागल ही था सार। ये तो मना खातिर घर लिया चली, ये तो खूब मार नहीं, घर में लिया चली। हाँ। ये ऐसे बतला ले। गड़बड़ है। ओकरे बाद जाए सारे नहिया बोली, सारे कहाँ पर बुरा मान जाइए। हाँ भैया। हम ही कहत रहे लड़कियों लड़की के अलग कर देते हैं, दो चार बार बतिया लेते हैं। सही कहा, दिल की बात बतलाए तो अगर दिल अगर मिले तो हाँ। ठीक रहा, तो आज फिर हमार तो ऐसो ही हाँ, दिल से दिल मिले। हाँ, दिल दिल मिले, ठीक है। तो ऐसे का करुआ है? हाँ? हम सब बात कर ले बाटी, हाँ। तो थोड़ा जा 2 मिनट अपन समझ बूझ ले, बगली जाए समझ ले अपन लड़कियों का तू पतो के पसंद होए, अब भैया तो कब हमार सब पसंद होई ने, हाँ। तो जाए के तो हम सब हाथ मिला ले अगुआ से। अकेले में तो बतिया हमका। हाँ, जा, आओ, अब चलो हम भी आ जाते हैं। तो जानता भाइयो, भैया, बस, बस, साढ़ू भाई, हाँ। हमार सढ़ुआइन है, अपने मन से जौन तोका पूछे कोई बतलाए ले, हमार सढ़ुआइन अगर पसंद हो जाए तो हम सब उनका आगू भाई हाथ मिला ले। ठीक है, बतला ले, बतला ले। हाँ, हाँ, बतिया लेते ही। अच्छा ही बतावा। हाँ? हम तोका पसंद है कि नहीं? तू तो हमका पसंद है। के सार चड्ढी पहन पकड़े बा। हम तोका पसंद है। फैशन। तू हमका ना पसंद है। काहे के? काहे कि ना, हम अपने घरा जौन है गाँव में ना, एक लड़किया से प्यार करी थे, ओकर नाम गजोधर है। तू तो एकदम करिया निक नाई है। ये देखा हमार बेइज्जत करता हो। हम ना जाते बताओ अपने भाई से। जा। ए भाई ये। हाँ। तू कहा था यहाँ जो एक लड़की से प्यार करी? प्यार करा थी? हाँ। हंसी है। हाँ। अरे मोरी बप्पा। अरे यार, तोहार सढ़ुआइन चरित्रहीन है। कैसे कहा, काहे तू कहा भाई चरित्रहीन? फंसी है उ। कहे तोहका पहले सारे पगलेट बोलाए। फंसी है। उ ओके बतावत में ऐसी फंसी है। पूछे, अपने सढ़ुआइन बोला, पूछे। हमार सढ़ुआइन का बताए थे? कहा तुम अपने गाँव में एक गजोधर लड़के फंसी है। सर, वो वही नहीं गजोधर का करी। हाँ? मजा आ जाए। का भा? ओ भैया, हाँ। तोरे गाँव में गजोधरा के है? हाँ, सार में पकड़ लिए, हाँ, सार हमार भाई लागत है। हाँ। हाँ। इतना होय? हाँ? इतना होय? ना, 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 गजोधर ना हो। गजोधर ना होय, एकर नाम राजेश प्रकाश है। अच्छा, राजेश प्रकाश है? हाँ। भाई, तब अपने सढ़ुआइन तू अंते कतो देख ल, हमसे जाते भाई, ना तब तक हमरे भाई की जिंदगी बर्बाद होई गई बहुत। हाँ? हाँ, राण होए से पहले बच गई, जान ला। नहीं तो राण हो जात हमार भाई हुआ। अरे, हाँ, विधवा हो जात। हाँ, अरे, विधवा का एकदम, एकदम, का कहता है, विधवा के, का कहते हैं ओका? एक सफेद साड़ी पहनावे पड़त हमें। पहले बा, पहले से। तो वो साढ़ू भाई, हाँ। हमार सढ़ुआइन इनकार कर दे है से। हाँ यार भाई, ये कहा था? गजोधर से प्यार करी। चल, चल, पहले वो चल। हाँ। चल ये से। हाँ। चल ये। बस ये तक। ये पर ले चली। भले सारे नहीं आए। चलो, हाँ। भले नहीं आए ये सारे। तू कहाँ पे है रे? हाँ। यहाँ आओ। हाँ, हाँ। हमें सढ़ुआइन का बुलाते। भौजी डांटा उठा जी। आप बुला दो जी। का बा जीजा? का मैटर चलत बा? कुछ नाहीं, का मैटर चलत बा? हाँ? कुछ नाहीं तो। तुम्हारे यहाँ नाक काटा जायु का? तोहार नाक कहाँ काटे? तोहार नाक देखा तोरा दरे बाटे नहीं। हाँ? तो नाक काटे ही। तुम्हारा नाक काट दूंगा, काम बताओ, दो अगुआ वाला है, दुसरा वाला है, तो ओका कहता हूँ, हम दूसरे प्यार करी थे, यहाँ प्यार करता हूँ। ऊ कहत रहा, हम ना कहे, ऊ के? प्यार करत है। का के का, तू करता रहो, झूठ जिन बोला करा। तू सुने, हाँ? हाँ? हमसे शंका रहा, हमें शंका रहा, लेकिन हम कैसे कही, मैं करवा न कर, तू जा अपने, अब तू ध्यान कर, पठाई दे उनके घर, जाए, अपने बाबू ले जाए, मैं तुम्हारी इज्जत लूट ले ही है, जाए, ध्यान कर पे बचा जा, जा, इनका बुरी बस्ता उठवा जा। भौजी मारी और जिन। जा, जा दे, जा दे, आज इनका सड़वा हम भगा देते आज एक बार। का भगावत है? हाँ, भगा दे भाई। नहीं। तो हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरों के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।